सऊर चिरई, सऊर चिरई, तुहें बालम ले जइहैं जरूर चिरई। राम जाने भगवान जाने का तई। अब भैया बाबू बहिनी लोग, अब भौजी हमार, भौजी हमें ऐसे हमेशा गाय गाय चिढ़ावत रही हैं। या हमारे जिज्जी, जिज्जी आ, कहाँ हो? लिया भैया बाबू बहिनी लोग लिया। अना हमरे गौतम फटक पर ही आए क्या? प्रगट हो गई। आओ ललका बहिनी, आओ, ये बैठी है यार। अरे हमारी जिज्जी, बड़ा खुश लागत है जिज्जी, का बात बाटे? अरे ललका बहिनी, कौनो बात नाई बाटे, हाँ, कौनो बात नाई बाटे, वैसे गाना गाना ही अपने ही में गावत रही ने। ये हमारी जिज्जी, चला थोड़ा टहर वहर आई जिज्जी हो। अच्छा चला, चला थोड़ा टहर वहर आई, खेत बाड़ी देख आई, हाँ। 10 लोग के खाना ना बनाइब रजऊ। हाँ, 10 लोग के खाना ना बनाइब रजऊ। हाँ, 10 लोग के खाना ना बनाइब रजऊ। लगे लगे रहा, हाँ, लगे लगे रहा, नहीं जाइब रजऊ। लगे लगे रहा, नहीं जाइब रजऊ। अय्या बड़का जिज्जी, बड़का जिज्जी, अय्या ललका जिज्जी, ललका जिज्जी हऊ, कहाँ हऊ हो? हऊ का घरा, बड़का जिज्जी? अरे का बाटे घरा? अरे मोरी मैया, या तो को बाटे नाई दादा, हाँ? को बाटे नाई। अब बूढ़ा से पूछिन कहीं हुई, बड़की जिज्जी घरा गई है, ललका जिज्जी बूढ़ा कहीं है। अय्या तो को दिखाई नाई देत बाटे दादा। अब कहाँ चली गई दोनों जने दादा? हमें बिना बतावे, हमें बिना लेवे दादा। मने हुआ देखा दादा, इनके लोग के एकादशी तैयारी नाई करे बाटे दादा। अरे बिहान हो एकादशी दादा, इनके लोग तैयारियां नाई करे एकादशी के। अरे मोरी मैया हो, कहाँ चली गई बड़के जिज्जी और ललका जिज्जी दादा बिना बतावे, अब बिना लेवे हमें। ऐसन तो कबो होए ना सकत कि बड़के जिज्जी बिना हमें बतावे चली जइहें कहूँ, अब बिना हमें लेवे, हाँ, और ललका जिज्जी बिना लेवे और बतावे ना जाती ना हमें। आज का भय जौन दोनों जने हमें बिना बतावे चली गई, बिना लेवे हमें। ऐसन का हो सकत है, हाँ? का हो सकत है जौन बड़के जिज्जी हमें नाई लेके गई, हाँ? हमें नाई। चला, कौनो बात नाई, हाँ, कौनो बात नाई। अब बड़के जिज्जी आई तब ना से पूछ लिया, हाँ, जाई अपन खेतवा देखी आई। अब भैया बाबू बहिनी लोग, ई ना ते खेतवा में जात है ना भैया बाबू बहिनी लोग, काहे कि ना एकादशी के है दिन, हाँ, काहे कि एकादशी के दिन है ना, बहुत गन्ना चोरी होत है, हाँ, बहुत गन्ना चोरी होत है। वही नाते जाते अपने गन्ना खेतवा में जाई, गन्ना देखि आई, कहूँ कौनो चरकट्टा में चरावत तो नाई है ना, चटनियो लोगन, जनबे करत चटनियो लोगन के कमी नाई बाटे, हाँ, कमी नाई बाटे वन्नन के। तो ई नाते भैया बाबू बहिनी लोग, जाई देखि आई, एक आध दो तीन बार ना खेतवा में बीत जाता है हमार। जाई वैसे टहरा घूम आइब, मन शांति हो जाए, दिल शांत हो जाए, दिमाग स्थिर हो जाई। ए, हमरे खेत में गन्ना ही गन्ना, हमरे खेत में गन्ना ही गन्ना। अरे चोर बड़े, हाँ, चोर बड़े चट्टू, हाय दैया दैया, बचाओ मोरे गन्ना, हाय दैया दैया। हाँ? देखा तो ललकी, राम जाने भगवान जाने, यस गन्ना लाग बा, यस गन्ना लाग। ऐसे चौधरी है ना, ऐसे हुआ थे, जनते नाई, हाँ, ऐसे बैठाए दिए गन्ना, गन्ना, और ताला लदिए ताला, हाँ, और कतना पैसा कमात रही गन्नवा से, हाँ, अगर जो गन्ना ना बैठे, तो ओका पैसा ना कमावे, हाँ। अरे जीजी, गन्ना में ले गई है, बैठी रहते कुल सियरवे बैठा रहते जीजी, कौन नाई कौन जानवर बैठा रहते जीजी हो, बिच्छू सांप कुल बैठा रहते जीजी हो। आ जनतू नाई, आलू वालू जब बड़े दिन बड़की जीजी, तो नहीं, नहीं, गन्नवा के मारे इतना अक्को आलू ना बची जीजी, अक्को आलू ना बची, हाँ। साई वाई मारे दादा, साई वाई मारे जीजी हो, हाँ। अरे जीजी, जम्बे नाई कर, तबो खोद का खाए ढारत दलिद्दरवा, हाँ। पता नहीं कतना लालची रहत ने, कहियो खाए नाई पावत कहाँ वन्ने। हम्मे तो बहुत गुस्सा आवत जी, गन्ना गन्ना बोवत है, हाँ। राम जाने जीजी, इतना करारादार गन्ना लागत है जीजी, मना कर रही हो, खार के गन्ना चूही ली जीजी, लेकिन का बताए जीजी, एकादशिया भूखे बाटे। अरे मोरे जीजी। का भे रे, का भे, का कहत रे बड़के जीजी, का भे रे? अरे हमारे जीजी, गन्ना चूहे के बात से आई जीजी। अरे जीजी, एकादशिया हो बिहान दादा, हाँ? या जीजी, चला गन्ना तूर लेवा जाए जीजी, नाहीं तो एकादशी दिन है, वैसे तूर नाहीं मिली, हाँ। अब पानी में कई करा दे, ताजा के ताजा रहे जीजी, हाँ। अरे हाँ रे ललकी, अब जाए की याद आइस रे बहिनी। अरे मोरी मैया, बिना एकादशिया भूखे करवा चौथ का होत दादा। भला कहा बहिनी, याद से दिलाइ दिए रे, याद से, नाहीं तो हम तो जात रहे तूरे गन्ना चूहे, हाँ, और चूह लिया दिन तो कुल बरतवे व्यर्थ होइ जाए दादा। तो ये जीजी, देर ना करा जीजी, चला चला तूर लेवा जाई, उखाड़ लेवा जाई गन्ना जीजी हो। हाँ रे ललकी, चल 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 उखाड़ लेवा जाई, चला हमारे जीजी। अरे मोरी मैया, अरे मोरे बपई हो दादा, इतना करिया करिया ठा गन्ना बाटे दादा, इतना करिया करिया ठा, अरे मोरे बपई हो। अरे बड़की जीजी, कुल छोड़ा जीजी, ई सोचा गन्नवा कैसे कटबू जीजी हो? राम जाने सही कहा तेरे लड़के, कौनो हथियार लेके आए होतिन त मजे आ जात रहे, लेकिन चल उखाड़ा जाई वो दे बा। अब करे का सकत है दीदी, उहे तो करे के पड़ी है, चलो उखाड़ा जाई। एक काम कर, हाँ, आते हमें पकड़, आ हम उखाड़ा जाई, हाँ। ठीक बाटे दीदी, चला। जो लगा के है ईसा। अरे लड़की, थोड़ा जंगरा लगा रे, कुछ खाते आते नहीं का यार, कुछ खाते आते नहीं का? अरे लगा, ई उखरा, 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 लगा। अरे भला भा जीजी, जंगरा तो लगावता है, ई तो है तू है। उखड़ गया गन्ना? हाँ, उखड़ गया। करे लड़की, ते पूछे है ना गन्ना उखड़ गया? अरे भला मैं नहीं कही, तारे बगलिया आई, हम पूछम ना, हमारा वजह ना पहचान तू का? तब के हमारे बजरा काटी के पूछी थे हमसे? हम ही पूछी ने। आवा पकड़ा है, बड़के जीजी पकड़ा है, देख रहा, आवा। राम जाने भगवान जाने, देख ना कहाँ गई ना, कब से पकड़ा है बड़के जीजी का, कब से पकड़ा है। कहाँ से छटा छटा ये मटकी भैंसिया, धनकवा, मनबा नाई करत यहाँ। कहीं ना, ना तूरा लग देख रहा, ये खतवा देख रहा, ये खा, लेकिन बतिया हमारी एक बन नहीं मान सका, देख रहा, ये काव कैली, जन करे कोई कैली है, ठीक बात है, हम तो तूरा तो तूरा भा। हाँ, बड़के जीजी, तू तूरू था, हमरे भाई से गन्ना रे जीजी, मांग लिया होते, दादा, मांग लिया, शुभ काम खातिर लाई जातू, मांग लिया होते, मना करे होते, जीजी, मना करे होते ना, एक बार पूछ लिया तू कि एकर खेतवा हुआ, हमार हो दे देते दीदी, दे दिया तू, हाँ। नहीं, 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 दग नहीं है, नहीं, ई लड़की झूठ बोलत है सरासर, यो हमरे सतवा आए रही, हाँ, यो तुरत रही, झूठनिया झूठ बोलत या, बजिया बदल ली से, हाँ। देखू है दखना, तू देखू अपना आँखें देखू है के तुरत रहा, मने हम बड़के जीजी पकड़ा है कि ना तुरा, ना तुरा, हाँ, लेकिन ये मानत नाई है। हमें बहुत बार धक्का मार के गिराए दी, हाँ, लेकिन हम थकी नाई, हार नाई मानी ने, ना हम पकड़ते रही ना कि ना तुरा, तब जाके कम तुरे है, नहीं तो फिर पूरा आधा एक बोझ ले तैयार करके भाग लेती हैं और हमारे लोग कुछ ना कह पाती हैं। या दादा को ज्यादा झूठ तो बोलू ना हमसे, हाँ, झूठ तो बोलू ना, अपने आँखें देखी ना, ठीक बात है, हाँ, हमसे तो गद्दारी करू ना, बता देती हैं। देख, देख नहीं, हाँ, साफ सुथरा बात, हमन दूनी मिला चुरावे आए हैं, ठीक बात है, एक मिली के ऊपर आरोप ना लगा, हाँ। अब तो लड़के हम बताई था, हम बताई था, ये झूठनिया बहुत झूठ बोला था ना, झूठे का ये, हाँ? अरे हमें पकड़े रहे कि ये हम गन्ना खींचत रहे, ये हमें खींचत रहे, हाँ? अब कैसे भजिया बदल ली तुरंत, चिटनिया नहीं के, हाँ? अरे हमारे जीजी काहे दादा, काहे अपन आरोप हमरे ऊपर लगावत हो जीजी हो? काहे झूठ बोलत हो जीजी? आ तुरत रहो तू, तू उखाड़त रहो गन्ना, आ हमार कैसे नाम लगावत हो जीजी? नाई दखना, नाई, हम नाई तुरत रहे, सच हमरे बतिया के कीन करे दखना, आ हमरे दोनों जने चोरी करे आ रहे ना। कैसे मान ली हम, कैसे मान ली? ललका जीजी तुम्हें पकड़ा रहे, ठीक बात है, हाँ। और हमें ज्यादा ना बजाय हमार दिमागवा हैंग करे कोशिश ना करा तारे दोनों जने, हाँ। हमें कुछ समझ में आवत है, हाँ, के तुरत रहा, के नाई तुरत रहा। आ देख नहीं है, जनता नहीं, जब हम यहाँ आ गए बड़के जीजी तुरत ही का खट खट के आवाज ये आवत बजाई दिया की, तो दिया की न बड़का जीजी तुरत रही गन्ना, हाँ। आ जैसे हमें दिया की, आ कहीं की तहूँ ले लिया आधा, आ हमहू ले लिया आधा, हाँ, लेकिन कहू के बताए ना, हाँ, लेकिन हम कैसे, हाँ, हम चोरी चरकट्टी ना करते ना, तो हम कैसे कह दी कि हम लेब, हम कहीं हम ना लेब, और तू ना ले बड़के जीजी चला घरे, हाँ, तो हमें झटकी गिरी उरिन परिन उरिन मारे वारे लागी, गरियावे हरिया लागी, हम कुछ तो पकड़े रहे ना, तब हम, हाँ, तो तू जब से तू आयो, यार अब हमरे लगावत ही कैसे? ये भतरा काटी नहीं का, अब रुक जा, तोका पहले हम बताई था कि तुरत रह के ना तुरत रह, भतरा काटी नहीं का बतावत ही, रुक जा। ऐसे, हाँ, ऐसे गरियावत रही, ऐसे ही एकदम, हाँ, ऐसे गरियावत रही। जब मना करत रही ना, रुक जा, भतरा काटी, अब तो गरियावे सुने ना, तुम्हें मारब हम, हाँ, तब तू सच बताइबू। ना बड़की जीजी, ना मारे जीजी, सॉरी जीजी, गलती होइ गई, सॉरी जीजी, गलती होइ गई, माफ कर दिया, माफ कर दिया। बहुत दर्द होत बा जीजी। काहे, काहे भतरा काटा नाहीं का, आ, काहे? हम चुरावत रही ना माई नाहीं का, हम चुरावत रही। और सचा बोला, सचा बोलती नाहीं, क्या चुरावत रहा? और क्या कहत रहा? अरे हमरा दोनों जने चुरावे आ रहन तो कैसे तू अकेले, हाँ? कैसे अकेले तू हमार नउवा लगा छड़ा, तू माई नाहीं का बता? अरे देखो ना, बड़के जीजी सही कहत रहे, हमरा दोनों जने चुरावे आ रहे हैं। बड़के जीजी, हम माफ कर दिए, हमें माफ कर दिए, माफ कर दिए बड़के जीजी। अरे जीजी, उठा ऊपर पास से, हमार पिटिया टूट जाए जीजी, गोड़वा टूट जाए दादा, उठा जीजी हमरे ऊपर पास से। दादा, हम कहा थी कुछ हमार गलती नाहीं है, देख ना, हमार गलती नाहीं है, तबे मान लेते तो ई करमवा ना करे परत हमें माई नहीं का, हाँ? तो ई करमवा ना करे परत हमें, हाँ? बड़की दीदी, माफ कइ दे, माफ कइ दे बड़की दीदी, तोर गलती अब ना होई।